भैया, प्राइमरी, इंटर, हाई स्कूल, भैया, सब होइ गए पास, लेकिन ना भैया, हाई स्कूल के ना है, कंफ्यूजन में भैया, थोड़ा पढ़े ना आवत ना, गलती होइ जाए, सॉरी भैया। चलिए जान दे, चक्कर में पड़त इमोशन के, हो जाई बड़का घाटा। इंटर के पेपर देहे भैया, अब रिजल्ट बाकी है भाई, यही 5 तारीख के खत्म होइगा। पाँच विषय लेहे भाई, भाई अब देखा पास होई थी कि ना। बड़ी दिक्कत है अबकी पेपर में भाई, बड़ी प्रॉब्लम आई गई भैया, पढ़े ना रहेन, चला गए परदेस कमाए। सोचेन का होए पढ़ लिख के, लेकिन भैया पढ़े लिखे बहुत आए। अगर आज के जमाना में भैया पढ़े लिखे ना रहबा त भाई कतोक ना रहि जाबा। हाँ भैया, विषय भाई नागरिक शास्त्र ले रहेन है, और का हिंदी ले रहेन है, और का ले रहेन, चित्रकला ले रहेन, आलेखन। अरे बड़ा मोड़ मार के धइ दिए। ये सारा कैसन? और अंग्रेजी का है, और कौन है? भूगोल। भूगोल हमार 5 तारीख के खत्म होइ गया भैया। अब भैया रिजल्ट के बाकी है, आ जा पास होइ जाए, जन्नत होइ जाए भाई। जश्न का इंतजाम करो, जश्न हो। पास होइ गए, इंटर पास होइ जाए, बस जिंदगी बन जाए हमार। ओकरे बाद पुलिस के नौकरी कौनो कैली ना है, बीए बाकी है, बीए सोचत है कि, लेकिन भैया बीए अब 4 साल के होइ गए, पहले 2 साल रहा, 1 साल रहा। अंता भैया पेपरवा में भाई इतना पेज रहा भैया, भरते ना रहा सा। अबकी वाले भैया 28 पेज रहा सारे, लिखते ना बने, कितना लिखी सारे का। जानता भैया, सब थोड़े में आधा भरे, देखता है, कै ठी रहा है। या 28 पेज है, देखता भैया, 28 पेज है, सोचा। लेकिन एमन देखाए ना भैया, थोड़ा कैमरा हमारा उतना सही ना है। तब लेकिन देखा बाग, लेकिन देखाए ना। चला, कौनो बात ना भाई, ई तो देखाए भाई, बिचवा वाला पन्नवा सरकारी मोहर आ, देखत है, एमन कौनो दिक्कत ना है ना भाई। इहे आ बीचे वाला पेज भाई, हियाँ तक पहुँचते ही ना आ रहेन भैया। ये अपने बगलिया के देखी भा, सटा सट लिखे, ये सब पार कइ दे, चार पाँच पन्ने से बहुत लिखे हमरे बगल के भाई। अब का होए, हम पास हो कि फेल हो, एक के काम हा भैया, भगवान से मांगे ही ममता, और होइ जाब हम पास, तो भगवान के लइ जाब, एक लड्डू चढ़ाए देब और सब लड्डू हम खाए लेब। बस इहे जिंदगी है। भगवान एक दाएं पास करें, ओकरे बाद कौनो नौकरी दिलाए दें, ओकरे बाद भौकाल रहे ना। पास होब तो भैया कौनो दिक्कत ना है ना, तो 2 नंबर के धंधा करब, 2 नंबर के जब धंधा करब खूब पैसा आए धका धक। लेकिन सबसे जरूरी है पढ़ाई। पढ़ाई है तोहरे लगे, अगर दिमाग है तो सब चीज है भैया। आज के जमाने में सब दिमाग के खेल है। अगर तोहरे दिमाग है एकदम, कहूँ का ऐसा, ओकरे ऊपर ऐसा दिमाग चलाए ला, चुम्बक की तरह घींच ल्या। जब चुम्बक की तरह अगला बंदा का घींच लेबा तो अपन भौकाल हो जाए। इहे बा भैया पेपर में भौकाल, पढ़ाई भौ। अब हमारे भैया प्रवेश पत्र धरे रही, नहीं तो हमारे मार्कशीटियो न मिले। मान ला बाई चांस पास होइ गए तो पढ़े लिखे है ना, है ना, का करा जाए भाई, बड़ी दिक्कत यहाँ जिंदगी में, टेंशन यहाँ। भैया पढ़े लिख तो लेहेन कौनो भाई, खूब पढ़ेन, खूब लिखेन, खूब घूमेन। प्यार में हमने क्या लिख दिया है। लेकिन एक चीज पे भैया फंस गए ना आइके, पैसा का, पैसा फंस गए भैया। अब तोसे बताई ना भैया, हमरे घर वाले कह दें कि जा परदेस कमाए भाई, कुल इंदा पढ़िन लेन भाई, अब जो ऐसा कौनो ना ना कुल पढ़ लेन भाई, आखिर में पैसे फंस गए, प्रॉब्लम आई गया। अब भैया पैसा कहाँ कमाए? पहले भाई कतौ व्यवस्था रहा तबे आदमी कमाए पावत, घर दुआर वाले बनाए रहे तो। ये कहूँ देखत है हमरे ना कहूँ परिवार में कहूँ पैसा वाला है ना हम भाई, कहाँ जाए कमाए? बहुत दिक्कत या बा जिंदगी में। पढ़े के तो पढ़ लेन, अब पैसा के फंस गए पावरा। अब पैसा कमा, कहाँ जाए कमाए पैसा? सबसे बड़ी बात यार प्रॉब्लम पैसा। भैया चप्पल पहिनत ही फाट फाट यार, सोचा। अब तो घरे वाले भगावत हाँ घरे से कि जा परदेस कमाए पैसा, जौन पढ़े के रहा पढ़ लेहा, बहुत पढ़ा, बहुत पढ़ के तीर देहा। अब कौनो भैया गुंजाइश ना है ना पैसा बिना। तो भैया हम आपका मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। हमसे जौन गलती भा हो आपन छोट भाई समझ के माफ कर दा भैया, क्योंकि गलती भाई इंसान से होत है भैया, वही समझ के हमका माफ कर दा। आपका मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।